अरे, आज सारे का खा ले, आज जौन उठत ना, तो हका ऐसा ना मानू। हाँ, तो चाची भीख दे दे तू भवानी माई। ई बताओ तो कम चाची देखात ही। का करबे, मांग के यार, इतना तो पाए यार, 5-7 किलो। अरे, वो बेचे के जुगाड़ में बा ना। बहुत दाब के सोवत है लौंडा, ई बहुत मस्त लौंडा बा। अरे, एकरे सोवाई तो हम बहुत आगे बढ़ जाबे, इंटरसिटी के आगे चले लागब। का ससुर के नाती के जितने कहे जो ना कोयर ओर चला जा, चला जा, चरी काट लाया। अरे, ए लौंडी, अरे, आज सारे का खा ले, आज जौन उठत ना, तो हका ऐसा ना मानू। हम तो कही बाबू भूल डोल आ गया है। कही। हम जानी भूल डोल आ गया बाटे। खटियो में कैसे उल्टी की फिर? बताई? उठाऊ भी है गोदवा भाई, मारब सड़ाक सड़ाक तो होगा, कह रहे कोई चला जा भैंसी का। पानी पिया जा। एको काम बा? अंघाई लाग गए बाबू। अंघाई लाग गए रहे। चलिए, यहाँ बताओ, ऐसे भर लेबू छोड़ सोबू चुप्पे। और ये तो गाँव के लड़के सब मांग लेन भीख ऊख। चुप्पे ले, हाँ। चुप्पे पहले कोर चला जा, भैंसी के पानी पिया दे। और लड़की एक ही कल्ला ले ला, सुतरी बांध के चला जा, हुआँ गाँव में भीख मांग लावा। एक बात बता दी बाबू, हम भीख ऊख मांगे ना जाए, इतना बड़ा हो गया, शर्म लागे। अबे तक तो मांगत रहू। तो जब गदेला रहे मांगत रहे, हमेशा मैं मांगब का? चली जाओ ना, हम मारब एक कंटा भाई तोरे हम। अब की जा चुप्पे मांग। अब की तुहिन चला जा मांगे। करे फालतू बात कर हमसे ते। बात कर अन्ना साहब। बहस ना करते बाबू, हाँ। हमें अब शर्म लागत है, जवान हो गया ही। आज तो ससुर नाती हम जाए भीख मांगे भवानी के। चला जा ना, हम एका फाड़ और देते हैं कुल बंजनी उंजनी, जनिए सही से। मारा पाटा से भाई तो का तुरंत मारा, एको मिनट देर न लागे। सुनबे ना पहले, जनिए सही से भीख मांगे वाला ढेर के पउबे, एक आध दुई बोरी ले चल के बेच ले। चाहे भीख सीख चढ़ाई जाए, चाहे नौनी चढ़ाई जाए, हम कतौ न जाब, हम चलते 1 घंटा आराम करे, बता देते ही साहब। कहाँ भाई गए रहे, इतना गरमा ना होता? बाजार गए रहे। सब्जी लाएगा? हाँ, सब्जी लाए, ओकरे बाद हम तोहका जहाँ पठाई तो कौनो काम में जाता ना, नहकार देते। जाए बाबू, लेकिन दोपहरिया में नींद लाग गया, तनिक सोवे देते। चुप्पे जात कि नहीं तू? सो ली तनी देर, ज्यादा जाब। उठा ले भाई, सोटा सेट कर दे, तोहका इहो जान ले। सेट कर देबे? हाँ। का कौनो मशीन है जौन सेट कर देबे हमका ले जाए के? अरे मतलब डंडो उठा के मारब है, निपुर निपुर ना पड़ जाबे तू। अच्छा, जैसे पहले मारता जब स्कूल ना जाता। हाँ, ओकर ध्यान दे लिया। ना बाबू, फिर चला जा, मारा जिन। हाँ, तुरंत जा ना, अगर अब की ना करे ना, उठा के दयू मारब तोहका हम। ठीक है, जात ही, लेकिन शर्म लागत ये। जाता कि ना है तै? अब हमार गर्लफ्रेंड या मान लो देख ले तो हमका मंगता न कहे भिखारी। बड़ी शर्मात या, चल गया देख ना तू। जा, जा, बात है, केलवा लो। केलवा ना, पहले चली जा, वो भैंसी को चला जा लाइए। कोयरा तुम डाल दे, हम पानी पिया देते। वैसे बैठी है भैंस, देखत आई हम। जाते है बाबू, कोयर हम डाल देते, पानी तू पिया दे, हाँ, ओकर बाद हम चला जा भीख मांगे। हाँ, जा भाग, जा जल्दी भाग। जौनी में सही है, तौनी में खटिए चाही। भगवान करे सब झूठे होइ जाए, काम एको पैसा करे के ना होए, पेली ले सोवे। ए टकलू रुका, का हो? एके मतलब काम धंधा ना मिलता है, जौन आटे घरे राशन चुरा के बेच लेबे तू। तो हम चोर लागत है का? अरे का के शकल पे लिखा रहा चोरा कि नवा? एका मांग के लेके आवत है। कहू बताओ, एस बेरोजगारी आई है, तू भीखो मांगे लागे है। का क्या? तो आज जांगर बेकार है, कम कम लेबराना कइले, ईंटा उठा के ढोवा, तब 300 रुपये दिहाड़ी मिले। ओस ना मांगे है, सब एके कमाल है, एके। एके कमाल का बा, मतलब एका हमहू ले ली, त हमहू के मिले लागे। और का, तोका ना पता बा? नाही यार, हमका त ना पता रहा। गुड़िया निचकान यहाँ 4-5 दिन है, या भवानी माई के भीख मांगत है। अच्छा, हम सोचे कई भीख या। है। का हो, ऐसी का होत है? एक आया गुड़, हाँ। गेर, हाँ। लवांग वांग आए, पूड़ी लपसी उपसी बने घरे। कहो? और का, एका बेच के लाओ। तब तो यार हमहू मांग ली यार, अबे हमरे घरे ना मांगी गया है। मांग ला, का बैठा है अपन। यार केउ बतउबे ना भाई, और केउ गाँव में अब मांगबो ना करते नहीं सब। हम तो कहते चली तोरे साथ हो, यही में हमारा लइ ले है। हाँ, हिम लइ ले, इतना मांगे बाटे, कौन तोरा, काय घरे? अरे यार, हमार कहे के मतलब है, जौन अटे अब निशान लगा ले, ओकरे ऊपर जितना जाए, वही में आधा आधा बांट ले हुए। ना है, वो काम ना है ना, अलग से मांगो तो बतावा, तब तो साथे लिया चलब। अलग से का मांगी यार, हम तो कहते हिम चल, चल जाए, आधा तू ले ले, आधा हम। ना है, लेके काटो को दे दी भले। और एक ले ला झोला, बोरिया जिन ले है। काहे? थोड़ थोड़ दे दे, मैं क्या घरे मांगबे, कम यो घरे मांगे तो इकट्ठा हुआ है। नाही, हम बोरा ले लेब, का पता हमार भरिन जाए तो है, ना भरे तो। मतलब, हम लिया नहीं जात वहाँ थे। अबे तक ही बिना अकेल निकला रहे, जे जितना लाओ दे दिए सब। दू जन हो जात, जौन लाई हैं, आधा आधा दे हैं। यार, अब समझा करा, जो ना, हम तो कहते एक कम ले ले, चला तू थोड़ के ले ले, मतलब ढेर के ले ले है, हम थोड़ के ले ले बस। चला तो काम हेर देता है, कतो पन्नी मिल जाए रस्तों में। पन्नी ना लेब, लेब तो बोरे लेब, हम ऊ बता बोरा दे। लग मिला हमका, चला। चला ठीक है। चला ले ले, तोरे घरे चलता है। हमरे घरे पर ना मांगे, बता देते ही। जात तो ही रहे यार तोरे घरे। ना है, ना है, हमरे घरे ना जाए, हम जाते ही मांगे ना। जा जल्दी लेके आओ, हम ही खड़ा ही आगे। चाची, केवा है? चाची हो? यार, दोपहरिया में सब सोवत होइए, तू आए चिल्लाता, देखे कतो मार ना खाई जाए यार। अरे यार, ऐसे कैसे मार खाई जाब, गाँव में मार खाई जाब? का हो गया? कहा था चाची भीख दे दे तू भवानी माई। ई बताओ तो कम चाची देखात ही? तो भौजी कह देते, भौजी भीख दे दे। रुकल आवत है, सोच समझ के बोला कर। तोरे साथे रहा, बैठे बिगड़ा जाब। अब बोलक सहूर अपनो नाई ने चला है। पहलन जिन खोला, आगे हम आई। अरे तो आगे तू है। ये तो बहुत थोड़ के है। देखा था भैया, सुबेरे से भवानी भीख देत देत पूरा एक बोरिया गोहूँ चुक गवा बे, तोहका थोड़ के देखाता है। मतलब हम सुबह लेट पहुँचे का? अरे सब कैसन देती यही का करी अब? न ले। सब डाल दे में। हाँ, सब डाल देबे, संझोता ही और जो नहीं है, दूसर बोरिया नवासे के पड़े थी। और ई बतावा, लपसिन रोटी चढ़त है, इतने गेहूं मांग ले आ, तो ये बेच के होई जे, का करबे ढेर मांग के? अरे, गौना भर में मंगाऊ के नियम होत है। कुछ ना नियम होत, लपसी रोटी भरे के चाही बस, गुड़ उड़ उहे, गेर उर खरीदी जात बस। ए, बेचे के जुगाड़ में बाटे। उहे जुगाड़ में होबे करी हैं। तो इतने कबे गुड़ा उड़ा कहाँ मिले, बहुत महंग गुड़ होत है। नहीं, तो पूरा बक्सवा खरीदवइया होबे ना। चला ठीक है, घर इतना बड़ा है, नाम इतना बड़ा, डेट गया कजूरी। अरे भवानी भी कैसे दइन जात तनिन तनी, तबे ढेर के मंगबे कहियो घरे। छोड़ के बचा बा, हम तो कहत रहे सब दे दे। अबे और रही है अबही। चला ठीक है। का बा भैया? बैठे बैठे सोवत हा का हो? का करी यार, रात में जागा ही ना। कतो डाका डारे गए रहे का? डाका ना यार, बिजली अउती ना ना सही से यार, मच्छर बहुत काट ले रहे ने। अरे यार, हमरे घरे चलाउता। अरे तो रात में तोहरे घरे आई, पता चला चोर चोर का ठोंक डावा, पता नहीं कहाँ है तोहार घर यार। कहते भैया? का? भौजी ना यहाँ का? बतावा, काम बतावा यार, तू तो भौजिन का पूछा था। भीख लेके रहन भौजी से ना, भवानी माई की। भीख? हाँ, हाँ। हे यार भैया, का बताई यार, हमरे तो मांग उठी है यार। तो मांग उठी है तो हम का करे, क्या हम उसमें दे दे? नाहीं यार, जेकरे मांग उठी रहा तू देत नाहीं। पता चला दई दी यार, हमारे भवानी माई यहाँ तोहरे यहाँ चली जाए। कहो। अब यार सुने थ हमहू रे, जेकरे घरे मांग उठत मिलत ना हुआ कुछु। अरे हम भैया सुबह रही ना एकदम निकल के रहे मांग आए हैं। सब रहीन एकदम? हाँ यार, सब रहीन निकले हैं, मुर्गा रहे हम असल में ना, तोहरे गौना में ना आए ग रहे हैं। अच्छा। हाँ। तू यार, जब से तोका साथे ले लीन, तब से तू कहो, का करबे मांग के यार, इतना तो पाए यार, 5-7 किलो। अरे, वो बेचे के जुगाड़ में बा ना। कहो, बेचबिया, अब बेचबिया तो तुहू यार, तबे सामानवा पउबिया। अब इनका के बतावे? अरे नाहीं, हम तो लइ जाब ना, एक दइ देबे, उहे गेर सोर लइ लेब, जौन मिलत है। आ तू का करबे और बेच के हो? वो घरे के राशन के जुगाड़ में बाटे ना। अरे गुड़ उड़ इहे लेब और का? अरे गुड़ लेबे का, 5 किलो गुड़ ले के है का यार? उहे तो हम इनसे कहा था, ये चला आधा आधा बांट ली। यार, 8 किलो ले वहीं रहे, चल जाए का 2 महीना। ए भैया का बताई यार, हमरे मांग उठी है ना देवा देत। कहा थे भैया? हाँ। और ना जब मांग उठी है ओकरे आगे कोनो बात ही नहीं ने। हाँ, फिर जा भैया। वो कहा जा। न देबे फिर? जा यार, जब कहा था मांग उठी है यार, हमका सोवइ दे तब यार। वो कहा थे भैया? का हो? यार, जब तोरे मांग उठी है, कोनो बात ही नहीं ने। अरे, भाग ससुर के नाती, दिमाग खराब कर दिया, भाग। अरे यार, गुस्सा जिन, हम कहे तोरे पहिले मांग उठी है, का पता गोझिया उझिया बनवाए हुआ यार, दो चार ठे गोझिया दे दे, रास्ता में खाए के पानी पी लेब। गोझिया बनवाए है, तोहरे बरे बनवाए है, हैं? अरे तो यार, दे दे, अगर हम खाब जान ले, तू खाया यार, बात एक्के भई। हाँ। वो लपसिया दे दे, पियत चला जाए। हाँ, तो जैसे कहा था हम खाए तो तू खाया, तो जान ले यार, हमरे मांग उठिया देखा, हमका दे दे ना यार, तोहरो मांग उठी जान ले। अरे नाही। अरे नाही। अरे, अरे नाही। चलता ही, चला हुआ, चली। चला। चला यार। कहा तही? हाँ। अब चली बेच भी आई जाए। अरे यार, ये एक अजूरी पाए नहीं थे, मैं का बेचब? अरे उतने न ले लिया का, इतना इतना दे दिए ढोक ढोक। अरे नाही यार, हम तो कहते यार आधा दे दे, फिर चली बेच ली। तू निकल ले बस, बहुत ज्यादा ना दिमाग लगाओ, ये भी हम जानते रहे तू साथे हमरे लगे। तो जा अबे हम मांगे जा। जा मांग, हम जाते बेचे। लागत है अब कि हम इकट्ठो ना कर पाउबे 2-4 किलो। बाबू हो, ओए। हाँ, कौन है रे? ए। ई केलवा कहाँ रखी? एका छानी दे, उ, लइया छानी दे आवा। अच्छा। आई बतावा। हाँ। देखिए पाया? हाँ, बेचू दिन। बेचू दे, हाँ? हाँ, वैसे मांगे, वैसे लेके बेच दिन। अरे यार, तो ओके पहले घरे आवे के चाही। एकत ना कह रहा। कितना पाए रहा? अरे मान चला, 15-15 किलो रहन, 300 के बेचे। 300 के? हाँ। अरे तो यार, पहले घरे लइ चला, रहन ना सामान तो का तब। घरू रहन, हमको इसे सीधा सेल कर दी। सेल कर दी। आ सामानो पतिया कुछ लगा कुछ? ना, कुछ नहीं। ससुर नाती तो हो कह रहे कपूर, उ, लवांग, अगरबत्ती सब लावे क्या? गेर लावे क्या? 20 दाव दौड़त रहबे तू बाजारे। तो पैसवा कहाँ दे रहे हैं? ससुर नाती वहीं बचा है सामानवा का बेच के लावे क्या? चला ठीक है, बिगड़ा दिन जाते ले आवा। जल्दी भाग के जा लेके आवा।